देखो दादा, ये मोबाइल चलावत है बैठा। ओए, यह खीस निपोरत है, यह मानो राज पाई के दई का। यह मुँह देखो दादा, कस मुँह बनाए बनाए खीस निपोरत है। हाँ, राज पाई गयो। ए, तुहसे कही था, काहे ताकत हो? का देखत हो भैया? का देखत हो? का बा बप्पा? आय, आय हो, एक बात बताऊ, अतरा देर से हुआँ गोहराई था और तू खोया हो। यह देखो। ई का घुसेरे हो दोनों काने? एक मिनट बैठे नहीं देख सकत हो। अब हम बैठा हन, तो तू शुरू कर दियो, हमका देख लियो बैठा। काने में घुसेर ले हो भैया, चाहे आग लग जाए, चाहे कोई सांप काट ले, चाहे बिच्छी काट ले, ऐसे चिल्लान करी, तू सुनबो थोड़ा हो। तू काने में घुसेरिया हो। अरे तो का करी बताऊ, का करी, का करी बताऊ, जौन बताऊ तौन करी। तुहका कौन फिक्र लागी? दादा, खेते हुआँ धान निरावे बाझा रहन। हम सोचन अब्बे भैया पानी लेके अइहैं। नाहके में सती हो, नाहके में परेशान हो। जब तुसे कहा कि दू ठो मनई कह दी और वोसे काम हो जाई, एको बार हमार सुनेउ? तुहका नाहीं देखात है, भगवान तुम्हारे आँख नाहीं दिया है कि चले जाई बप्पा हुआँ प्यासे होइहैं खेते में। हट! एक लोटा पानी लेके तू नाहीं जा सकत रहे हो। हमका का पता है कि तोरे पियास लागी? अगर तोरे पियास लाग रही तो बढ़िया अपन पानी लेके साथे जातो एक बोतल। हियाँ कौनो काम करत हो भैया, खाली बैठा हो। हम बैठा रहे मोबाइल में, यहाँ कुछ देखी थे तो का कह डारी बताऊ? कहाँ रहे हो तू, कहाँ रहे हो? ओ बप्पा, हम तुका ना बताए पाइबे कि हम का करी थे। हाँ, हम कहाँ गए नहा, केसे मिले नहा। अरे, तू सभे एक एक दानक तरसबो, एक एक दानक ना तरसो तो हमार नाव खेलावन नहीं। या देखो, ये नाहके में हमका देखे में हमरे ऊपर जे घर में मिल जाए सबसे सामने खेते से आवत समय पर, जे तुका घरे पहले मिल जाए, तेहीं से बात जाबो। तोहार आँख निकाल ले गई है कौआ, ओ हमार भैया। अरे ठीक है बाप, तू यहाँ हमका खाली बुरा लागत है कि हम अगर कहूँ बैठ गए या कुछ करे लागे तो तुका खइहस कह देख है। कहाँ रहे हो तू? कवन काम करत हो? हम अपन काम अपन जिम्मेदारी से करे के बाद में जब फुर्सत पाई थे तो 2 मिनट यहाँ देख लिहन तो कौन गड़बड़ किहन, का करी बताऊ? कवन काम करत हो तू? हाँ, कवन काम करत हो? मोटरसाइकिल उठावत हो, भुर्र दे स्टार्ट करके चला जात हो। ओकरे बाद में यहाँ फिर घूम के आवत हो, खात पियत हो, थोड़ी देर मोबाइल देखत हो, खूब मुस्कियाए मुस्कियाए। ओकरे बाद फिर भुर्र दे स्टार्ट करत हो, चले जात हो। कवन काम करत हो? आज तक 2 रुपया हाथ में नहीं धरे हो हमरे। कौनो बहाना तो चाही, आखिर तू आज लड़बो कस के? तोहार मन है पूरी तरह आज लड़े। अभी हमसे लड़े हो, अब्बे अम्मा से लड़े हो, अब्बे अम्मा से बाझो, ओकरे बाद में घर में पतोहन से बाझो। तू का आज पूरा दिन तई भर काम कर लियो है, तो पूरा दिन तू बरबराबो। वाह भैया, भल पूत पैदा किहन हा तोहार छठी बरही कह के। ए, नौटंकी नाच करावा रहा जब तू पैदा भ्यो रहा। नौटंकी नाच करावा रहा दादा। हाँ, हर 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 माइक बाजे, 10-20 कोस तक सुनाई पड़ा रहा। नाहीं जानते हैं दादा, तू हमका यह मेर बोली है। तू हमका कहा तो घर के एक एक मनई बजबे हम, हमका दिन भरे के बोले के मौका मिलेगा। धर! दिन में अपन एक ठो खुरपा उठाए ले आओ और बढ़िया बतुआते निकरिहो, रस्ते में जतरे मनई मिली हैं उनसे खूब हाल चाल करिहो। फिर जइहो, घंटा खाड़ ले रहिहो, फिर चला आइहो, फिर संझक जइहो। ये होइगा तोहार दिन के काम। रात में तोहार दिया गोड़ हाथ पिराई, तब पूरा परिवार जब ढंग से सोवत होइहें, तब तू चिल्लाए चिल्लाए अम्मा गोहरइबो, "हाय दादा हो, गोड़वा पिरात है, तै मल दियो। हाय दादा हो, मुड़वा पिरात है, तै मल दियो।" गोड़ हाथ पिराई, दिन भर काम करबे तो गोहरइबे ही ना। हम अपने मेहरारू गोहराई थे, कौनो तोहरे मलकिन का नाई गोहराई थे। शांति से बैठे रहाइस तोरे है नहीं, ठीक ठाक से बैठो, कुछ करे ना जाओ। अब नीक नीक जाओ, नहाओ धोओ, खाना खाओ। हमरे सबके समय में मोबाइल नहीं रही तो हम लोग निकल गए कि अभी हमरे शौक नहीं लागत है, हम वो नहीं जाए ऐसे ताकि हम खूब खींच निकाली, हमरो मन कहा था, लेकिन हम नहीं करी थे। हाँ, आपन काम धंधा देखी थे, कार बाजार देखी थे। ओ भैया, तोरे सबके खत्ते बनावे में बाझा हन और तू सबे बिगाड़े में बाझा हो। का बप्पा, आखिर का चाहत हो? जब तक बूढ़ा है हमरे, तब तक एक लोटा पानी पाई थे, जौने दिन उनके आँख बंद हो जाई, तू सबे हमका एक लोटा पानी न देबो, जानी थे हम, जानी थे दादा। हे बप्पा, तोहार जौन मन हो तौन, जौन इच्छा हो तौन करो, बस हम ना बोलब। तू खायो, तू अपना खायो, भरियो, भरियो हुआ ना भरियो हो तो भरी लो, हमरे अपना बाझो, हमरे अपना बाझो दादा। अरे सोचे रहन घर दुई तल्ला बनवइबे, कमरा कमरा मा अरे एसी लगवइबे, फिर से बिगड़ गए कहानी, सूझे न का करी रानी। ओए, सुनो हो, ए भौकाली, तू ई हमका सुनावत हो? देखित है, देखित है मनई के यह वक्त रहा कि जब एक टाइम का भोजन नसीब होत रहा। हाँ, अब देखो ऐसा ही, ऐसा ही बौरान घूमत है मनई दादा। तू हमका सुनावत हो? नहीं, नहीं, अतरा देर से है, अतरा देर से सुनी थे, तोहार मत कही, हम बोले नहीं। हमका देखावत है, धन देखावत है, धन देखवैया पकड़ ले दयू, धन देखावत है दादा। आए हो, बड़ी देर से सुनी थे तू का हम, तू खाली हमारा मामला बतुआत हो। हाँ, का चाहत हो तू? सुनाओ, सुनाओ, ज्यादा मुँह ना बनाओ, कौनो तोहार मत कही तो करन ना यहाँ, तोहार नाम लिया ना। ऐसा ना करो कि हमका लाठी उठा ले एक पर। हाँ। एक्को बार तोहार नाम लिया ना, जब तू मुँह बनावा था, या मुँह देखो। तोहार तीन चार दिन से मत कही सुनी था। काल हमरा मलकिन बतावत रही कि काल ही वैसे मत कही करत रहो तू। भौजाई हमरे यहाँ सब लगौता है दादा तीन तिकड़म। भौजाई के हमरे का करे? भौजाई हमरे खाली और कुछ नहीं करती। अगर हमरे मुँह से कोनो बात निकली तो भौजाई हमरे उ बात पकड़ ले है और फट से तू कहूँ से घूम के आई हो तैसे तू का बता दिया है। ए, हमरे आज जवन कुछ है, वह ऊपर वाले के दया और आशीर्वाद से है। तहार नाम लिया ना, तहार मत कही करा ना जब तू गटाई ऐंठा था तू हमरे सामने। कुछ तू दे दिया हवा कि कुछ तोहार बाप दे गया रहा? हाँ, काहे तोरे ईर्खा समान है? तुहू कही रहो, तुहू बनाई लियो। तोरे बल पर हमरे घर के खर्चा चलता है। हम नाई करी था, तू आवत हो हमरे घर के लड़कन के संती करा कि हमार संती करा आवत हो, तब तू कहा मत कही बोलत हो? आहो, हमका तो लागत है सोटा उठाई ले पड़ी तोरा यही मेर मत कही से। अरे तू सोटा उठावे लायक हो, जब कस के घुरुक दे तो तू घर में घुस जाबो। अरे जाओ, दूसरे के मजूरी करत बीत गई जिंदगी। मुँह ना खोलवायो हमार। अब तू बड़े धंधरी होई गयो, हमका धन देखावत हो दादा। अस ना करो, अस ना करो ए, कि तू खाली सोटा उठावे कहा था और हमका खेदिन लेके पड़े। तोहरे बाप का जानी, तोहरे पित्ती के जानी, तोहरे बाबा के जानी, तोहरे परबाबा के जानी। ओह, ओह, दादा रे दादा, अरे हमका सब पता है बाप रे बाप। यह वक्त रहा कि मजूरी करत रहे तोहार पुरखा। भैया जाओ। 200 रुपया, कब्बो 400 रुपया, कब्बो 800 रुपया, कब्बो 1000, यह मेर के मदद किया हन हम। और हम तुहसे कै रुपया मदद लिया? बताओ। पूरी जिंदगी शहर परा रहे हुए, मजूरी किया हुआ, और यहाँ मामला किया ना गांव जवार में, पंचायत निपटाए ना सबके। तू हमरे में लगी हो दादा, बरता का सुविस्ता रहे, तू आयो मत कही करा। कहूँ नहीं, का करे जाए के रहा होई, हमसे कहो यो भाई दियो, नहीं दी है। खाद पात छोड़े के रहा होई, खेत में रुपया ना रहा होई, हमसे कहो, नहीं दी है। हाँ, हमरे लड़के के बहलाए फुसलाए तोरे घर के लड़के रुपया ले ली नहीं। हाँ, रहा तब तो दी है, तोरे तो ईर्खा समान है। अब कह देबे तो ये तोहार मुंह बन जाई, कब्बो तोहरा मलकिन ये दही मांगे, कब्बो ये घिउ मांगे, कब्बो ये कहे मिर्चा दे दियो, कब्बो ये कहे है तोरे यहाँ अदरक है, कब्बो कहे प्याज है। कहिया गई रहा? ये बात बता दो, हमरा मलकिन तोरे यहाँ कहिया गई रहा मांगे? बताओ। अरे पता नहीं कितना ढोए ढोए ये घर से लेके गई है दादा। आज तू हमसे बोले मरता, तू खिलावत, तू बतकही करता तू। कराई लियो तू फर्श पलस्तर, कराई लियो। है दम, है दम। नीक नीक बतकही करे हो। हाँ, नहीं है। अस अस बात बताइ देबे कि तू अब्बे शर्माए का प्राण खोइ देबो। हाँ, तू अब्बे जीवे दे देबो अपन दादा। दोनों टाइम मेहरारू हमरे पूजा करथी। हाँ, और तोहरे मेहरारू, तोहरे मेहरारू का करथी? दोनों टाइम कुट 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 लड़ा थी, ताक ताक रहा थी। खाली आए, यार दिया हलाऊ, दिया हलाऊ और कुछ करे लायक नहीं हो तू। तोहरे घर के लड़के कतरा उदार है, वह हमसे बताए जो भौकाली, ओ भौकाली। आज तू धंधरी होई गयो। ओ, अरे सोचे रहन घर दुई तल्ला बनवइबे। दादा, दुई तल्ला बनवावे तोहार प्लान ना का बा? जाओ घर में जाए बैठो जाए। ओ हमार भैया, ओ हमार भैया, जाओ घर में बैठो, नहीं तो पहचानी हो, हमका सोटा उठा ले पड़ी। जाओ, फर्जी बात ना करो, जाओ, जाओ, तू ऐठा ना, तू हमार कुछ ना कह पाई हो। धै तो ना। हाँ।